श्याम तेरी बंसी बजै धीरे धीरे, श्याम तेरी बंसी बजै धीरे धीरे। आगे आगे राम चलै पीछे से लक्ष्मण, आगे आगे राम चलै पीछे से लक्ष्मण, बीच में सीता चलै धीरे धीरे, श्याम तेरी बंसी बजै धीरे धीरे। हाँ बच्चा लोग, सबेर होइगा है, सबका जौन है राम राम। बिटिया चंपा चमेलिया, का जानी हमारी बिटिया सोए के उठी कि नहीं उठी। आवा बिटिया, हम कहा सबेर होइगा, पता नहीं हमारी बिटिया उठी कि नहीं उठी। अरे अम्मा, हम त सबेरे न उठी गएन, उठ के दतुन अतुन कइ लीना, टिबुले पल्ले घूमी आयन है। का बनवाए अम्मा नाश्ता में यहाँ? हाँ बच्चा, अबे देखा बोलाइत है। का खइहा आज, का खाए के मन नाश्ता में? ए अम्मा, कुछ चरफर चरफर बनवाइ ले। ए अम्मा, काल कटहर लाए रहे, कटहर के पकौड़ी ना बनवाइ ले? कटहर के पकौड़ी खाए के मन है? हम त सब्जी खातिन लायन रहे, तोई का बहुत परसंग है ना सब्जी। तब का भाई अम्मा, पकौड़ी बनवाइ ले, सब्जी अब्जी छाड़। जौन है कि पकौड़ी बनवाइ ले, दाल वाली बनवाइ लिहिसु, ना सब्जी खाबै। बढ़िया चरफर चरफर कइ दिए, तीन नून मिर्चा डार के बनइहैं। अच्छा ठीक है, देखा बोलाइत है। पतोहिया रे, छोटकी, ए छोटकी मझिली। एक बार में त सुनबै न करिहैं, कहूँ ऐसे त नहीं सौती हुई। सौती कैसे होइहैं? काल ही बे बाल्टी में पानी डारा है, आज अकिल नहाई। हाँ सासू अम्मा। नानी तुमका बोलावा रहा है, हाँ? छोटकी मझिली का बोलावा रहा, कहाँ गई दोनों? अरे सासू अम्मा, अबे एक जनी चौका कर रही, एक जनी बासन धोए रही, बताओ। हम बनाए चुनाए दई ना, चंपा चमेली बच्ची हुनका का नाश्ता में खइहैं, बताओ। ए बड़की भौजी, ई त नाइंसाफी होई तुम्हरे साथ, चीटिंग होई, चीटिंग। अउ का, जौने सजा जौन है छोटकी भौजी के मझिली भौजी का दीन गई है, वो तुम काहे पूरा करे के तैयार है? तुम बैठ के आराम करो बढ़िया, हाँ। छोटकी भौजी मझिलिन भौजी बनाए के खवइहैं। ई ससुरी माने का तैयार नहीं ना, हमार बैठे बैठे मारी जीव उबात हवे। अउ काल से परसों से काम करे का हमका नहीं मिली रहा, अब वही दोनों काम करे में यहाँ झोंटा नचौवले करी देती, का करी तो करी, ई सब माने के तैयार नहीं ना। छोटकी मझिली, पतोहिया रे। काया बुढ़ंचा, मारी आफती कारिया, बासन मंजाई नहीं दे तू। हम चौका लगाई थरन छाड़ के आन, ऐसी कौनी आफती आई गए। का जानी कौन फरमाइश बतावे वाली। जा बासन चौका कर लिया, त हमारी बिटियन कहिया कटहरे का पकौड़ी खाए का मन है, चरफर चरफर बनाई दिया जाओ। देख लिहा बहिनी, हमारी नंदन के फरमाइशन में कमी नहीं है। ए बहिनी, या नहीं सोचती कि गर्मी में यहाँ चूल्हे में बनावे में यहाँ कतनी दुख तकलीफ होत है, हैं? जतना धुआं लागत है, वतना नाको बहात है, वही में जौन है आंसू बहात है। अब दिमाग खराब होत ऊपर से, मन होत परात पुरूत पटक दई वही में यहाँ। इनके मुंह में अच्छे से ठुसाई दई। का करी बहिनी, हमार तो एकदम जीव कचाई दे जात है इन सासई नंदन से। ए बहिनी, यही भी तो काहे में कहूँ नेवता नहीं आवत कि खसा के लई चुप्पे रिश्तेदारी में यहाँ। ई साइत बहिनी भगवान हमारे साथे नहीं, समझ लिए भगवान। भगवान हमरे साथे नाइंसाफी कई रहे। सुने कि नहीं सुने रे? हाँ, सुना है। ए सासू अम्मा, हमका तो पकौड़ी फकौड़ी बनावे आवत नहीं कटहरी की। तो नानी लोग तुमका आवत है का? कल तरबूजे का सब्जी छिलका के बनाईनी, तउन कउनो करम का नहीं ना। अइसन छौंक बघार के रखी दिहिनी। अब देखो, अपर्णा बिटिया कहत रही कि ओइमा बेसन लगाओ, ओइमा उबालो, तब ओइमा बनत है। आ ये कच्ची ने अइसन छौंक दिहिन नून मिर्चा डार के, बिना बेसन फेसन लगाए। वह कउनो करम का नहीं लागे, हम डारिया न हरहा न कई। का जानी नानी लोग के मइया बापा का सिखाए के पठाईनी। ए बुढ़ंचा, हमरे मइया बापा न जाए ना ठीक ना होई। तरबूजे के सब्जी छिलका के त हम कहीं सुनबा नहीं बन, खाए त बड़ी दूर के बात है, त हम का जानी बनावे फनावे। त देखतो नहीं कमेंटवा में यहाँ अपर्णा बिटिया लिखे रही, पूरी रेसिपी बताए रही, हैं? लेकिन आँखी खोल के पढ़ाओ ना, तब जानो ना का लिखा है। हमका त लागत मइया बापा झूठ बोल बोल बियाह कर दी, पढ़ी लिखी त तुम हइये नहीं ना। आ कहवा कर तू एमबीबीएस पास है ना, पास ही। ए अपर्णा बहिनी, ना बतावा करा ई बीच के सब्जी अब्जी। हमरे घर में तरबूजे के छिलका के सब्जी को ऐसा बवाल मचा है कि पूछो ना। अब काली बहिनी कउनो करम के सब्जी नहीं बनाइन मझिला, जौनी तना आप बताए वही तना बनबे नहीं भाई। ए बहिनी, नई सब्जी अब्जी ना बतावा करो बहिनी, नहीं कउनो दिन तो हमका लागत सर फोड़ दिया है यही बीती में। अपर्णा बहिनी, ये तुम ठीक नहीं करे जानियो। बताओ, अब छिलका का सब्जी अब्जी को खात है घासी फूसी की तरह, हैं? हम तो कहियो सुनबा नहीं भन काने में यहाँ, खाए तो बड़ी दूर के बात है। एक से एक रेसिपी बतावा कर तू बिना मतलब का यहाँ। काल से वही तरबूजे के छिलका पे यहाँ डरामा मचा हमरे घर में। अब जाओ खड़ी खड़ी मुँह का तकतू है, बनावे आवे चाहे ना आवे, कटहल की पकौड़ी आज ना बनी तो तुमका अच्छे से हम कुचरब दूनो जने का, नहीं बना जाए। हाँ, बड़की पतोहिया से हेला फलिया कोशिश ना करियो। कटोगी लहरी छमक छल्ला भौजी, नंदन का ऐसे ना तड़पाव भौजी। ई चंपा चमेली होरी कहीं सुधरे कन मान की नहीं ना। एक तो ऐसन खौरियानी छोटकी मंझली, ऊपर से और खौरियौती। दांते काढ़ी लिया जतना काढ़े को चंपा चमेलिया। बूढ़ा कैसे को टरी ना तो तुम्हारी पंचन की सामत आई अच्छे से। जा फटाफट बना के लाओ। अब बगैर दूधे का चाह। मोटकी पतोहिया, तो या हमरे लगे बैठ हुआ है। आ जा, अपन जौन है कि चौरो निकाल ला, पछार पछार के धर दे। खाना तो यही ससुरी बनइहैं। जौन बड़की जिज्जी, बड़की जिज्जी से बनवाए लेती रही, फुसलवाए, फुसलवाए। आ ना बनी आज कटहर की पकौड़ी नीकी तो बतउबइ। तुमहू बड़की जिज्जी मजा लइ लिया भाई। अब तो तुम्हारे दिन है, हमार पंचन के दिन कहाँ है? ई का कहा था मंझली? हैं? हम का चाहित का कि घर में ही बितुआ हमार खुदे जू बात, काम नहीं करे के मिल रहा हमका। हमरे बैठे रहाई से नहीं हुआ था। अब जाई, जाई जौन है चौर ओर पछोर के धर दे, का करी फिरी? हमार खुदे बिना खाना बनाए जू बात है। जैसे लागत कि हमार जिंदगी न अधूरी होई गए। खाना वाना बनावा करी तो हमार खाने बनावे में ज्यादा मन लागत है। ए बड़की जिज्जी, का तुम्हार हाथ कऊ पकड़े कि तुम्हार गोड़ कऊ पकड़े? का बनाए नहीं सकतू कटहरे का पकौड़ी? रहे दिए मंझिला, ई कहाँ बनइहैं भाई? अब तो ई तो रानी महारानी बनी बैठी है ना। अब का करी, हाथ गाड़ टुराई, देख नहीं लेतू सासू अम्मा कतना सख्ता पहरा लगाए हैं कि तुमका काम नहीं करे का। ई का है खुसुर पुसुर करे में जुटी है, जल्दी बना के लेके आओ। जाइत है बुढ़ंचा, जाइत है। चलो ठीक है बड़की जिज्जी, चलित है, आराम फरमाओ। देख लिहा बहिनी, कहीं भी ताना मार के चली गई दोनों देरनिवा। का करी बहिनी, हमार खुदे बिना काम करे जू उबत है। बड़की पतोहिया, ला आ चौर पछोर के धर दे आए। ठीक है सासू अम्मा, हम चौर पछोर के धरे दे। लड़िकवा उठे नहीं ना बाई? ए अम्मा, सोआवे दिया, उठबई करिहैं अबई। हाँ, नहीं तो उठ जात लड़िकवा तो छिन पाछिन, छिन पाछिन उनका हगा मुता शौचा, उनका जौन है कि उनका खाना खवा ली लाओ, यही करा करा दिन भरी। बीत के गर्मी में हम कटहर का पकौड़ी बनावे बैठी, दादा रे दादा, हमार तो हिम्मत नहीं परत चूल्हे लगे जाई का। अब हम कटहर का पकौड़ा बनावे बैठी, दिमाग खराब होई रहा सोची सोच के हमार। वाह तो मंझिला, हमार खुद दिमाग खराब होई रहा, जैसे लेके लागत है सर से लेके गोड़े तक का जौन है कि झनझनाहट हुआ था हमरे सोची सोची के। हमारे खोपाड़ फाट जा सोच सोच के कि अब कटहर काटी, अब वही का पकौड़ा बनाई, इतनी गर्मी मरी। आ चैला ऊपर से नहीं ना, कंडावन में ये खाना बनावे का परत है। दे छोटकी, तोर फोन आवत जानो। हेलो। हेलो, हाँ, कौन बोलतू है? अरे बिटिया, हमका नहीं पहचान्यो? अरे तोरी बुआ ही बोलित है। बुआ? कौनी बुआ? अब का दू चार 10 ठई तोरी बुआ है, हैं? पाँच ठई तो तोरी बुआ है। अच्छा, कौने नंबर वाली बुआ? चौथे नंबर वाली तोरी बुआ ही बोलित है। चिन्हियो कहाँ, कहाँ चिन्हियो भाई बुअन का? अरे बुआ, ऐसी कौनो बात नहीं ना। और बुआ, सब हाल चाल ठीक है? हाँ बिटिया, हाल चाल ठीक है। फोन करा रहा है कि चली आए, आज जागरण है, संझा का यहाँ नेवता है, भंडारा कराए हैं ना, दुर्गा मैया के यार जागरण है, तो नहाते तो अपन जौन है चली आओ तू, सब बहिनी बिटियन के बुलाए हैं ना। अरे बहिनी, नेवता तो हम वना आता ही रहे ना। हेलो। हाँ, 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 बुआ, बोलो। तो बिटिया चली आयो, ठीक है? आउ तुम्हारी बच्ची उनका सबका बुलाए रहे ना, मौसिन की बिटिया आई हैं, जत्ती बहिनी बिटिया हैं, सबका नेवता है। ए बुआ, तुम टेंशन ना लियो, ठीक है? छोटका जरूर अइहैं। ठीक है बिटिया, रखी था भाई, बहुत नेवता बांटे के, बहुत फोन करे का है। मंझिला, हमार तो आए के बच्ची नेवता, अब हम खाब नेवता जम के, ठीक है? आ दो चार 10 रोज वैसिन परी रहबे बुआ खिया, अब ना उबे, हियाँ के झंझट से छुट्टी तो मिली। तो ई कटहरे के पकौड़ी बनाए दियो, तो जाया नेवता खाई, ठीक है? हम कौनो ठेका नहीं ली है ना। कल हम तरबूजे के छिलका के सब्जी बनाए ना, और आज तुम कटहरे के पकौड़ी बनाए दियो तो जायो। पकौड़ी नहीं तो फकौड़ा बनावा बैठा बा। जाए जाए बुढ़ंचा से बताई दिया, अब हमार नेवता आवा है, ठीक है? हम जाए जाए नेवते। ऐसे कैसे नेवते जाई हम? नाश्ता पानी बनाए खवाए के जाओ सबका, खाना वाना हम बनाए दिया बे, ठीक है? हमार नेवता आवा है, चल दीहिन। यहाँ से काम धंधा छुट्टी पावे खातिर। अब तुम पक पकाओ, हम चली तो नेवता यहाँ तो हम सोचते रहन काल से कि भगवान हमें नेवता नहीं आवत कहूँ कि चली जाई। ए छोटका, हम कही तो रुकी जा, पहिले पकौड़ी बना तो नेवता की तैयारी बनायो। अरे तो जे रही जे खाई, जब हम खाबे न करब तो हम बनाई काहे का? हम तो अपनी बुआ खिया खाब जाए, नाश्ता पानी करब जाए। हम कही तो रुकी जाओ, आज तुम्हार नंबर हुआ है खाना बनावे का, नाश्ता पानी बना दिया तो जाओ। तुम पक पकाओ मंझिला, आज तो हम बनाओबे नाश्ता पानी, तो लीले सब जने। देखा तो इनका नेवता आगे भगवान, हमारा कहूँ का नेवता नहीं आवत कि हमहूँ खा सके ले ठैया से। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। ए बड़की जिज्जी। हाँ छोटकी बोलो। ए बड़की जिज्जी, बुढ़ंचा कहूँ देखे हैं? ना तो चंपा चमेली कहाँ गायब होई गई सब जनी? बहुत इंपॉर्टेंट काम रहा। पता नहीं कहाँ के गई, बैठी तो रही सब जनी, केहू के दुआरे चली गई हुई हैं। बताओ कौन काम रहा? ए बड़की जिज्जी, हमरे बुआ खिया से आवा है नेवता, ठीक है, जागरण है राती में यहाँ, अब भंडारो है, तब बच्ची हम जाए जाए नेवता खाए, अब अपन घर दुआर सब जनी संभाल। भारत जाओ, 8-10 रोज बाद अब हम लौट के आउब। यह तो बड़ी नीकी बात है, जा नेवता खाए आ जा बहिनी। नीकी बात कौनी इतना बड़की जीजी, हैं? ई तो खाए यहाँ नेवता, बैठ जइहैं जाए गप्पा से 10 दिन की खातिर। हम हियाँ मरी, तुमहू काम नहीं करे देती बुढ़ंचा, अकेले हम करबै। कटहरे के पकौड़ी बनावे कहिनी, अब नाश्ता पानी तो कम से कम बनाए के जाई। अरे तो वही का टेंशन न लियो, अच्छा हम बनवाए दिया तुम्हरे साथे, ठीक? वही का जाए दियो, वही के अब बुआ खिया नेवता आवा है तो जा सासू अम्मा से अपन जौन है कि परमिशन ले लिया तो जाओ। देखी जब जाए बुढ़ंचा के हेरे ढूंढ के कहाँ है। सासू अम्मा हो। लियो, सासू अम्मा तो आइन गई तुरंत ही। का यार ये? का आए? केहू 2 मिनट बैठ जा तो सासू अम्मा, सासू अम्मा, का जानी कौनी आफती आई जात है। का है रे? नाश्ता पानी बनिगा कि नहीं बनिगा? ए बुढ़ंचा, नाश्ता पानी वानी कुछ नहीं बनिगा बा। हमरे बुआ खिया से आवा नेवता, आ हम जाई जा नेवता खाए, हुआँ है जागरण, आ जौन है भंडारा। ठीक है, हमार बुआ बोलाइसी है। बहिनी, एक बार ई घर से हम खसक लई, तब 8-10 दिन बाद आउब हम। के कहि दिहिस तोहिका नेवता खाए का? आय? के दिहिस तोहिका परमिशन नेवता खाए का? वाह, ये बुढ़ंची छोटकी के ना जाए दिए तो मौजा आए जाए, मौजा। ई सासू अम्मा कैसी बात करतू है? जइके जइके खिया नेवता आवे, चाहे बड़की जिज्जी के नैहरे से, चाहे जौन रिश्तेदारी से नेवता आवे तो उनका जाए देतू, मझिला के रिश्तेदारी से आवत नेवता तो उनका जाए देतू। अब हमरे रिश्तेदारी से आई तो का हमका ना जाए दिया, हाँ? जाए दे तो जा, तो गलती ना करते कौनी तो। अब तोहिका 1 महीना का सजा जौन मिली है ना, खाना बनावे के, पूरे घर के काम धंधा करे के, उ सजा पहिले पूरा कर, वही के बाद जहाँ के नेवता आई है 1 महीना बाद ही, तोहिका हम जाए दियाब, ठीक है? लेकिन 1 महीना के अंदर अंदर चाहे जहाँ के नेवता आई हम जाए ना दियाब, तोहिका परमिशन नहीं दे, ठीक है? ई तो सासू अम्मा तुम बेजे करतू फिरी, सबके नेवता खाए जाए देतू, हमरे रिश्तेदारी से नेवता आवा तो हम ना जाई खाए। हाँ, हम ना जाए दियाबे, जौनी तना तो करम करे है ना, वही तना भुगत। नहीं, नहीं, सासू अम्मा हमरे साथे बेईमानी कर रही, ठीक कर नहीं रही हमरे साथे भाई। हम बहिन का लोग बाप के लगे फोन लगाई था। लगा फोन, लगा फोन, हमहू तो बात करी। रह जा बुढ़ंचा, तुम समझे का है हमका? हमार मनसवा कहि देई तो हम चली जाबे, ठीक है? तुमसे परमिशन लिए हमका फिर जरूरत ही नहीं ना। हाँ, हाँ, लगा तो फोन, देखी तो हमार बेटवा कैसे परमिशन दे दिया था हमरे बिना पूछे। वाह, कलुआ के पप्पा तो वैसे ना कही कि जाओ जब तक बुढ़ंचा ना कही है, हमका तो मौजा ही आई गए। बढ़िया, नहीं तो 10 दिन ले बैठी जाते तो बहिनी हमहिन कहिया बहुत दुख तकलीफ होता है, अकेले परेशानी। हेलो। रह जा, पहले हैंड फ्री करते ही तो बात कराई। हेलो, हैंड फ्री है फोन, ठीक है? सासू अम्मा बात करी है, हमहू बात करबे, बहुत इंपॉर्टेंट बात है। कौनी बात है? आय, जौ बात पूछे पछारे कोई अम्मा से पूछ लियो। हम हियाँ काम करी कि तुमसे हम बतलाई? संझा कहीं हमका टेम मिला तो बतलाई कहीं, दिन में हमारी चल रही यहाँ ड्यूटी। अच्छा, रात कहिया फोन करिहा तो फिर 12 बजे ले फोन ना रखिहा, फिर पूरी रात बात करिहा, आ दिन में 1 मिनट का टेम नहीं कि टेम निकाल के बात कर लियो। बहुत इंपॉर्टेंट बात है। अरे अच्छा, जल्दी बता कौनी बात है? हम कही तरह है ना, हमरी बुआ खिया जागरण है, चौथे नंबर वाली बुआ खिया, तो नेवता आवा है, आ भंडारा है, तो कही तरह हम चली जाई तो। हाँ, तब चली ना जाती, के मना करे तोहिका? अम्मा से बताई दे। का कहे? हमसे बिना परमिशन लिए तो कैसे बोल दिहे? अरे अम्मा, यही ठाई खड़ी रहे का? हम बताएन तो कैसे कि सासू अम्मा पास में हैंड फ्री करे हन, वो बात करी है, सुनाई नहीं परत का? चला अच्छा, अब तुम बोल दिया तो हम चली जाब। सुन, सुन, पहले हमारी बात सुन ध्यान से। अगर अम्मा तोहिका कहें, अगर अम्मा इजाजत दिए तो हमारी तरफ से हाँ है, अगर ये अम्मा इजाजत ना दिया है तो हमारी तरफ से ना है। हेलो, हेलो, काटी दिस फोन। महतारी का चमचा बना परा है, है जगाड़ा। देख लिहा, हमार बेटवा जौन हम कहबे ऊ करी, ठीक है? तुम्हरे कहे से ना चली हमार बेटवा। अब बताए दी ना, सूधे साधे काम करो, नेवते पाती जाए के जरूरत नहीं ना। बुढ़ंचा, हम नेवते तो जान के रहबे, चाहे भले हमार छोड़ी छुट्टा होई जाए कलुआ के बाप से। अरे, ई काया कहा था छोटकी? अरे, छाड़ी छुट्टा कौन हुआ खिलवाड़ आए? हैं? दू दू लड़का का महतारी होई गे, कैसे पगलप्पन वाली बातें करा करत है? अरे, मानी तो घर में लड़ाई भिड़ाई चला करत है, हैं? लेकिन तो एकदम पागलपंथी वाली बात करत है। तो का करी बड़की जीजी, तुमहिन बताओ ना, हम का करी? हमरी बुआ खिया से नेवता आवा, हम जाई ना? हम कहि दीना नहीं जाए तो नहीं जाए, फिर देखी तो का करत हवा। तो फिर ठीक है बुढ़ंचा, हम तो जान के देखाउब बाई। ठीक है, हमारी एक शर्त है, अगर ई घर से कदम निकाले तो दोबारा हमरे घर में कदम रखे तोहिका जरूरत नहीं, हमेशा हमेशा के लिए आउट। अरे मोरी मैया, हमार तो करम किस्मत फूट गए। ये है जगाड़ा, हमार मनसवा हमार साथ नहीं दिया तो का करी? हम तो थोड़ा डरवाई तो रहन बुढ़ंची कहिया कि छोड़ी छुट्टा कराए ले आवे, तो का पता जौन छोड़ी छुट्टा के नाम से हमका नेवता भेज दिए। लेकिन बुढ़ंची बड़ी पक्की है, पक्की। हमारी एको एको करिश्मा काम नहीं कर रहा, का करी हम? ये है जगाड़ा मनसवा वही तनका कि हमारी बात नहीं सुनत है, अपने महतारिन के बात सुनत हमेशा हमेशा। और अगर हम जबरियन चली गए ना, तो समझो ई घर में दोबारा हमका बुढ़ंची सही में कदम ना रखे दई। पत्थर दिल है यही का, पत्थर दिल। का करी, हमार हंसवा ही तनका है कि महतारी का पल्लू में हमेशा बंधाई रहत है। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे बप्पा लुभाने, बप्पा लुभाने, हाँ अम्मा लुभानी। सुंदर सूरतिया पे बप्पा लुभाने, देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। होइगा तुहारी पंचन के नौटंकी? नौटंकी होइगा हुआ तो जल्दी से पकौड़ी बना के लाओ। खाए आई नेवता भौजी। आइ गई दांत पहाड़े। कटौगी लहरी छमक छल्लो भौजी, नेवता ना तुम करी के आओ भौजी, नेवता ना तुम करी के आओ भौजी। चल बिटिया चल, बना के लइहे बहन पकौड़ी सकौड़ी। ई दुई चिरकाहो के त मन हाथ इन्हें दुन्हो चोटैया पकड़ी, आ पकड़ के इन्हें के चोटैया में हम झुलुआ झूली। जल्दी ले आ पकौड़ी बना के भौजी। तो का विचार करे हो? काल त हम बनाएन ना तरबूजे का सब्जी या पकौड़ी अकौड़ी, हमार ड्यूटी लागी रही। आज हम जाई जे गोबर पाथी आई जे, बहरवा काम हम करी आई जे, आ जौन है चूल्हे का काम तुम कई लिया जाए, जा बनाई लिया जाए। जाए जा बनावे, जैबी त बनी है, जैबी त बनाई दिया बा। जैबी त बनी है का? जौनी बीती हम काली चारि बातें पाई गए, नहीं बनाए पाए, वही बीत तुमहू चारि बातें पाई जाए, और का? अरे ना आवत हुए तो हम बताए दई। बड़की जिज्जी, आवत हुए आ चाहे ना आवत हुए, चाहे हम जस बनाई, लेकिन तुमसे हम पूछब ना। अब बताओ, तुम रानी महारानी बैठी नहीं हो बनी, आराम फरमाओ तुम आराम। अब तुमका पकौड़ी खाए के मिली है। अब हाँ मंझिलाओ, एक बात तुमहू कान खोल के सुन लियो। का सुन लई रे? जौनी तना काली तुम बनाए रहे पकौड़ी आलू के, हमका नहीं दिए रहे, गपर गपर खाई गई रहे, वही तना आज हम बनाए के खाई जाब, लेकिन तुमका ना मिली, ठीक है? जब खाना बनी तो खाना खाए। देख ली है बड़की जिज्जी, देख ली है, मने पकौड़ी बनाई है तो पहिले न कही दीन हम ना दियाबे। अरे काल चंपा चमेली होरी ले ले बार बार प्लेटे खाए गई रहे, तो एक पकौड़ी बची नहीं, दो चार ठे बची तो हम खाए ली ना। आय? अब बची हम का करी? अब काल तुम बनाए हो ना तो तुम हमका दिहो ना छोटकी के दिहो। आय जौन बचा खाए गई, और सब जने घर भर खाए नहीं, हम छोटकी नहीं पावा। तो भाई जस तुम करे वही के साथे वस वह करी तुम्हारे साथे, का हम बताई। तुम अपन काम करो बड़की जिज्जी, चौर पछवारो तुम, ठीक है? हमारे पंचन के मामले में पड़े तुमका जरूरत नहीं ना। तो हम कहाँ परी थे तुम्हारे मामले में? है तुम ही तो हमसे राय लेतू है, तो बताए दी ना बच्ची। भलाई के तो जबाने नहीं ना आजकल ही। का करी, सासू अम्मा हमका रोक लगाए नहीं, हम बहिन उल्टी पलटी बघार के धर दई, हमका टेम थोड़ा लगता है बनावे में, हमहू है ना मजबूर। आज वैसी पकौड़ी बनाएं कि चंपा चमेली होरी याद करी हैं कि का पकौड़ी बनी है। खाओ तुम पकौड़ी, अब हम लइके चली थे। आज अच्छे से तुमका हम पकौड़ी खवाउब कि कहीं कहीं है ना कि छोटकी भौजी हमारी ताई ई बनाए दी है। अतनी मिर्ची झोंके है ना कि आज इनका आज कानी के धुआं ना निकाल ले तो हमारा ना छोटका नहीं ना। चूल्हा जरी रहा है, दई तो फिर इमा जौन सब्जी अब्जी छौंकी दई, नहीं दाल चढ़ाई दई। जब तक रही है ससुरी, जब तक जू कचवाई ले हैं, जू। अब ये अपन ना बहिनी बाजी पे, ई तो और जौन उपदेश दियावा करती हैं कि चंपा चमेली बहिनी ओरी जाए हो ना अपने ससुरे, हिये रहे महीना भरे। काहे कि आपका तो बनावा खावे के नहीं परत, कचूमर तो हमार निखरी जात हिया। बच्ची होरी जा, लड़िकवन का उठाए दिया जाए, अपन जौन है दतुन अतुन कराए दिया लड़िकवन का यहाँ, अपन वो नाश्ता पानी कर लिए। अरे अम्मा, तोहू जौन कहा था, को जूका कबहाटी पाला, अबहिन उठ गई है, तो बहिनन से उनका जनता है, फिर ड्रामा करे लागत ही। चुप्पे सकून से खाए लिए दे, हमका पचे नाश्ता पानी कर लेते, तो बाद में लड़िकवन को उठौबे फिर। ये अम्मा, तनी बेर होई गई, अबे तक पकौड़ी नहीं आई। छोटकी, बन नहीं गई अबे तोरी पकौड़ी, आ? ओ छोटकी! ले, आई गई पकौड़ी। हले, खा लिया कटहरे का पकौड़ी। Thank you भौजी। Thank you तब बादिन में तुमका पता चली, खाओ तो एक बार। खा लिया जा, अच्छा गरम गरम खा लिया। ले री अम्मा, तोहू ना खाई लिए। हम खाई लिया बे, तू पंचे खाई लिया मन भर के। जा रे, चाह बनाए कि नहीं बनाए? जा, जा बनावे सासू अम्मा, पकौड़ी खा, चाह लइके आई हम अबे। का होइगा रे बिटिया? अरे बाबू जाने का होइगा। अरे राम रे राम, इतना मिर्ची भरिस तोरी पतोहिया या मारे अम्मा। बपैया रे बपैया, कहीं जिंदगी में ना खाबे, कहीं जिंदगी में ना खाबे, ना छोटकी भौजी से कहीं पकौड़ी बनवाबे दादा। अरे राम रे राम। अब आवा ना मजा बुढ़ंचा, बहुत आर्डर पार्डर फरमाइश पर फरमाइश करावा करतू बिटियन से। खा ले पकौड़ी अब। रहि जाबे, तोहिका हम बताइत है। हमरी बिटियन के कानन से धुआँ निकरे लागे, तना मिर्ची डारे हैं। हे अम्मा, पानी ला जल्दी से, पानी चाहिए, पानी, पानी, पानी। हाँ, पानी, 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 जल्दी, जल्दी पानी मंगाए अम्मा। आज तू है पानी, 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 पानी और दिल भी सानी, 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 सानी। पानी पीहा, पीहा पानी। हाँ अम्मा, पानी, पानी मंगा दे अम्मा। का होई गा रे? पानी पी लियो, घर मा एक्को बाल्टी मा पानी नहीं ना, जाए के नले पर से लाओ, लाए के पियो। बुढ़ंचा हमका नेवता खाए नहीं जाए दिहा ना, वही के सजा है तुम्हरी बिटियन का मिली। लागत है मिर्ची भर दी है पकौड़िन मा। हाँ बड़की दीदी, सही पकड़े हो। रह जा बिटिया, टेंशन न ले, हम पानी लेके आई, तोहिका नानी का हम बाद में बताउब। देख लिहा बड़की जिज्जी नौटंकी, देख लिहा, बढ़िया डांस कर रही, डांस। हाँ, लेटे लेटे, पहुड़े पहुड़े, बैठे बैठे आइटम बनवावे चली, आइटम। अब कहियो नाम न लिहा जिंदगी में छोटकी भौजी से आइटम बनवावे का। देख लिहा बहिनी, हमार छोटकी कैसे कलाकारी दिखाए रहत है। ये अपनी आदत से बाज नहीं आवत है नंदा, ये अपनी आदत से बाज नहीं आवती है। चाहे भले बाद में मारी गरियाई जाए, लेकिन सुधरे वाली छोटकी हमार नहीं ना। बाकी आप लोगन का बहिनी हो रही है वीडियो कैसी लगी, जरूर आप लोग कमेंट करके बतावा जाए। आ जौन काल वाली वीडियो में भैया बहिनी कमेंट करी ना दर्शक लोग, उनके नाम ले लीन जाए। सबसे पहला कमेंट है स्नेहा वर्मा बहिनी का, लिखिन है कि बहुत मस्त वीडियो बनाया है, इसका तीसरा भाग भी बनाइए। तो बहिनी तीसरा भाग आ चुका है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपका कमेंट इतना प्यारा रहा कि पिन कर दिया गया रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद स्नेहा वर्मा बहिनी। अगला कमेंट है सागर के नाम से आईडी है, लिखिन ना नाश्ता में अम्मा ब्रेड पकौड़ा बनवाया, बहुत अच्छा नाश्ता, बढ़िया लगेगा, खाकर देखिए, लखनऊ से हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद सागर के नाम से आईडी है, बहिनी अपना नाम नहीं बताइन है, लखनऊ से हैं, फिर भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है आप लोग के वीडियो बहुत अच्छी लगते हैं, हार्ट वाली इमोजी दिन है, फ्रॉम प्रयागराज से हैं। रश्मि श्रीवास्तव बहिनी तो हमेशा हमें वीडियो से जुड़ी रहती हैं, पुराने दर्शक हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, किरण सिंह उन्नाव से हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद किरण सिंह बहिनी, कमेंट करती, बहुत अच्छे अच्छे कमेंट, बहुत अच्छे लगत है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट कुक विथ के नाम से आईडी है, लिखिन है कटोगी लहरी छमक छल्लो रानी, आराम नंदे करे और काम बहू रानी। अरे बढ़िया बढ़िया कमेंट करे रहे, बहुत अच्छा लगा, पढ़ के बहुत मजा आ गवा हमका। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से कुक विथ के नाम से आईडी है, लिखिन है सासू माँ से बड़ा तरबूज है। हाँ बहिनी, बहुत बड़ा तरबूज लाई रहे हमारे सासू माँ, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है फिर से सागर नाम से आईडी है, लिखिन है कि शानदार वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जय सिंह भैया का, लिखिन है साथ निभाना साथिया सीरियल के जैसा एक कार्टून वीडियो बनाइए। तो बहिनी कोशिश करा जाई भैया बनावे के, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और कतने लोग ये जौन है राय से सहमत है, जरूर कमेंट करके बतावत जाए। अगर ज़्यादा से ज़्यादा लोग कमेंट करिहें कि साथ निभाना साथिया सीरियल की तरह वीडियो बनाया जाए, तो जरूर बनावा जाए, कोशिश करा जाए। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है कमलेश के नाम से आईडी है, कमलेश भैया लिखिन है कि बहुत अच्छा लगा है वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि जब से आपने जल्दी जल्दी नाम लेने का सिलसिला शुरू किया है, तब से और भी अच्छा लगने लगा है। हाँ बहिनी, टेम मिल जात है, वीडियो लंबी नहीं होत है तो नाम ले लीन जात है। वैसे अलीजा खान बहिनी भी हमेशा रोज कमेंट करती, बहुत अच्छे अच्छे क्यूट कमेंट करती हैं, प्यारी बहिनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका अलीजा खान बहिनी। अगला कमेंट है फिर से जय सिंह भैया का, लिखिन है कि बड़की दीदी साथ निभाना साथिया जैसा बनाइए प्लीज। चलिए ठीक है, रिक्वेस्ट आपकी आ रही है तो कोशिश तो जरूर रहेगी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है ललका जीजी बहुत गलत बात है, सब पकौड़े ठूस ठूस के खा लिया आपने और दखिनहा जीजी मोटका जीजी भूखे रह गई। हाँ बहिनी, ई तो बात सही कहो, गलत बात तो करबे भई है, तब्बे तो आज वो न पइहें पकौड़ा। बहुत बहुत दिल से वैसे बहिनी आपका मीनू देवी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रमेश माल के नाम से आईडी है, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है, वेरी नाइस वीडियो प्रतिभा, अच्छा प्रतिभा माल, प्रतिभा माल मऊ से। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रतिभा बहिनी आपका, बहुत बहुत। पहले कमेंट कभी करती रही प्रतिभा माल बहिनी, लेकिन बीच में यहाँ नहीं करीन है, बहुत दिन से मिसिंग रही, लेकिन अब फिर से करीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, तो लिखिन है कि बहुत सुंदर है वीडियो जीजी, देख के मजा आ गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, आप लोग के मजे के लिए तो वीडियो बनाई जात कि आप लोग के चेहरे पे हमेशा खुशी झलकती रहे। अगला कमेंट है शिव कुमार भैया का, लिखिन है मस्त है वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद शिव कुमार भैया। अगला कमेंट तो है लेकिन नाव नहीं एमा शो कर रहा है, तो लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, बहुत शानदार वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। जो भी प्लीज कमेंट करा करें, आप लोग अपना अपना नाम जरूर लिख दिया करें, नाम नहीं शो होइ रहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या प्रसाद बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो जी, बड़की जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है वेरी नाइस बड़का जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता बहिनी आपका। अगला कमेंट है राज मौर्य भैया का, लिखिन है मस्त वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। राज भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अनीता कनौजिया बहिनी का, हंसे वाली इमोजी दीन है, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी का, लिखिन है चंपा चमेली, तुम पंचन के लड़ाई में ये दोनों हंस रही थी, अब खुद दोनों लड़ाई कर रही हैं। हाँ बहिनी, ये तो बात सही कहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है नीतू तिवारी बहिनी का, लिखिन है बहुत बड़ा तरबूज है मोटका जीजी। सही कहे बहिनी, सासू अम्मा से बड़ा उनका तरबूज रहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है लक्ष्मी नाम से आईडी है, लिखिन है वेरी नाइस। तो लक्ष्मी बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है जय सिंह भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है उपासना झा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विनय वर्मा भैया का, लिखिन है कि रिक्वेस्ट मैसेज, डियर मोटका जीजी, video was very good, please take my name, regard Vinay. विनय भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया, नाम तो लइ लीन जात है। अगला कमेंट है रूपा सोनी बहिनी का, लिखिन है बड़की जीजी, आपकी सास ने दोनों बहू को सजा दे दी। अब बहुत मजा आया वीडियो देखकर, रूपा दिल्ली से। अगला भाग जल्दी देना। बहुत बहुत दिल से धन्यवाद रूपा बहिनी। अगला कमेंट है शिव कुमार भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है। शिव कुमार भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद और लिखिन है गुड, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आनम खान भैया का, लिखिन है ए गुड, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है अरे ललका मोटका छोटका बहिनी, तरबूज के छिलके की सब्जी की रेसिपी बनाने का तरीका बताया तो था। हाँ बहिनी, बताए तो रहा, लेकिन ध्यान नहीं दीनी दोनों जनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है इस्मान खान भैया का, लिखिन है वीडियो बहुत अच्छी लगी। बहुत बहुत दिल से धन्यवाद इस्मान खान भैया आपका। अगला कमेंट है दीवान सिंह भैया का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है हमारी संध्या बहिनी का, लिखिन है कि आज का वीडियो बहुत मस्त बना है, मजा आ गया। संध्या ज्ञानपुर से बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमारे पुराने दर्शक हैं, हमेशा वीडियो में कमेंट भी करती, बहुत बहुत दिल से धन्यवाद इनका। अगला कमेंट है लवकुश भैया का, लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो मोटका जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद लवकुश भैया आपका। अगला कमेंट है एमपी क्वीन के नाम से आईडी है, लिखिन है नाइस वीडियो सिस्टर। सिस्टर, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रामा शुक्ला भैया का, लिखिन है हम बछरावा रायबरेली से बोल रहे हैं, हमको आपको वीडियो बहुत अच्छा लगा और ललका और दखिनहा चंपा बसंती को बहुत बहुत अच्छा लगा। अच्छा, बछरावा से हैं भैया रायबरेली से, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, अयोध्या से पूरी फैमिली देखती है इनकी वीडियो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली का। अगला कमेंट है जय सिंह भैया का, लिखिन है रिप्लाई देना। रिप्लाई दे चुके ना बहिनी, अगर बन जाई मौका तो बनाई दीन जाई वैसा वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है बेटू मिश्रा, लिखिन है रायबरेली से मैं आपकी वीडियो डेली देखती हूँ, बहुत अच्छा वीडियो बनाती हैं आप, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मुजफ्फर हुसैन के नाम से है, लिखिन है कि पता नहीं, हार्ट वाली इमोजी दीन है और लिखिन का समझ में नहीं आवा है, लेकिन फिर भी हार्ट वाली इमोजी दीन है, अपनी लैंग्वेज में कुछ भी लिखिन होइहैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि नंदो को भी कुछ काम करवा लेना चाहिए, ऐसे अपनी भाभी को परेशान नहीं करना चाहिए। सही कहे बहिनी, लेकिन नंदे मनती कहाँ है, न सास मनती है, यही लिए हमरी देवरान जेठानी हम सब परेशान होइ जाए। बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा खान बहिनी आपका। अगला कमेंट है प्रतिभा शुक्ला बहिनी का, लिखिन है मोटका जीजी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संगीता गुप्ता बहिनी का, लिखिन है आप लोग पकौड़ी बहुत बनाती हो। हाँ बहिनी, हमरे घर में पकौड़ी रोज बनती। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट अलीजा खान बहिनी का, लिखिन है जीजी आप कमेंट पढ़ रही हो, उधर आपका खाना जल रहा है। हाँ बहिनी, यह तो बात है, पढ़े लागी तो हम पंच ध्यान नहीं दे, आप लोगन के प्यार में यहाँ इतना हम लोग खोए जाइत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है कुक विथ के नाम से आईडी, लिखिन है अपर्णा वाजपेयी से पूछना मोटका जीजी, तरबूज के छिलके की रेसिपी हमें भी बताएं, मैं भी बनाने की कोशिश करूंगी। तो अपर्णा वाजपेयी बहिनी आपके कमेंट के नीचे रिप्लाई दे चुकी हैं, तरबूज के छिलके की पूरी रेसिपी आप जरूर जौन है ट्राई करो, ठीक है, बनायो और हमहू बतायो कैसी बनी रहे, और हमहू अपने घर में ट्राई करेन है। अबे तो अच्छी नहीं बनी रहा मंझिला बनाई, लेकिन अब फिर से हम बनौबे, जौने दिन हमार नंबर आई खाना बनाए, तो हम जरूर वह रेसिपी फिर से ट्राई करब। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से कुक विद के नाम से जौन आईडी है, लिखेन सासू माँ से बड़ा तरबूज। हाँ बहनी, वो तो है, बड़ा तरबूज तो है ही है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट जय सिंह के नाम से फिर से कमेंट करिन ना है भैया कि कल आना चाहिए साथ निभाना साथिया वाला कार्टून। ठीक है भैया, कोशिश करबे, ठीक है, अगर सब लोग कहिहें तो हमहू लोग कोशिश कर देब एक बार। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है हमरी इशिका शर्मा बहनी का, लिखिन ना है कि बेचारी हमारी मोटका जीजी कितनी अच्छी हैं, लेकिन नंद को भी कुछ काम करना चाहिए। अब ये भी दिखाओ दी कि जो है कि बुढ़िया है, अपनी बेटियों से भी काम करवाए। हाँ बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद इतनी अच्छी राय दिए के लिए, और जरूर दिखावा जाई। अगला कमेंट है राशि बहनी का, लिखेन ना नाइस वीडियो बड़की जीजी, संध्या मिश्रा पुरोहित। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या मिश्रा बहनी आपका। अगला कमेंट है यासी शर्मा के नाम से आईडी है, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है राजन पाल के नाम से आईडी है, लिखिन ना है कि एक फिर से ऐसा सीरियल बनाओ जिसमें मोटका और काशी चली जाएं और दोनों बहुरियां दोनों नंदों को बहुत परेशान करें। अच्छा अच्छा भैया, राय दिए के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कीर्ति श्रीवास्तव के नाम से आईडी, लिखिन ना मोटका दीदी, अब तुम 2-3 दिन आराम करो। हाँ बहनी, आराम ही कर रहे हैं ना 2-3 दिन से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है जय सिंह के नाम से आईडी जौन रही, भैया फिर से कमेंट करिन ना है कि और उस कार्टून में हमारा नाम लेना। भैया आपका दो तीन बार नाम यही वीडियो में आई चुका है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मनोज कामिनी के नाम से आईडी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया बहनी जो भी है आपका। अगला कमेंट है छोटू श्री के नाम से आईडी, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है संध्या दुबे के नाम से आईडी, लिखिन ना है कि एमवी पहली बार सुन रही हूँ तरबूज के सब्जी बनाने। हाँ बहनी, पहली बार तो हमहू पंचे सुनेन, अपर्णा बहनी जौन बताइनी है, ट्राई करत जायो सब जने। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है मोनी संजू बहनी के नाम से आईडी, लिखिन ना कि thank you so much. Welcome बहनी, welcome, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट किरण सोनी बहनी करिन ना, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा बहनी का, लिखिन ना कि चंपा चमेली तुम पंचन के लड़ाई में दोनों हंस रही थी, अब खुद दोनों लड़ रही हैं। हाँ बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। तो यही के साथ हमार जत्ते भैया बहनी काली कमेंट करिन ना, सबके नाम समाप्त हुए हैं। आज वाली वीडियो में आप लोगन का कैसा वीडियो लगा जरूर कमेंट करके बतावा जायो, और जौन है अपनी अपनी राय जरूर दिया जाए, ठीक है। और तो बहनी होरी जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़ा करत हुए, वो प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिए। और वीडियो देखत देखत आप लोग लाइक कर दीन करो, लाइक करे से और कमेंट करे से हम लोगन का बहुत मोटिवेशन मिलत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद फिर से सबका, जौन भैया बहनी कमेंट नहीं कर पावत है उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ बहनी होरी दिया जाए इजाजत, तब तक मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बहनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।